जा, हमहू सबे चलत ही, फिर हमहू कौनो परदेस करब भाई। हाँ, तो जा, का हमरे कौनो झार लागत है का? नहीं, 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 बहुत सही है। तू सबके जा, हम चलत ही अधिया दे दे। हम और राजा के नहीं बैठ के काम सारे गए जाए। सबसे बढ़िया। हाँ? सबसे बढ़िया। का जरूरत यहाँ अटक के मारे के भाई? अटक के जिन मारा। कि तो ना मारब भाई। हाँ। कि तो बाबू एनहू के जिन जाए द्या, हमहू रहबे। नहीं, नहीं, हमहू जा। हम केहू को न रोकब, सब केहू जा। जरा सिंचे ला हो गया, हम कामे जाई। का जाए, घरे गदेलन का का कहे कि चला जाए, देख आवे खेते बारी कुछ काम, हैं? सिंचे ला हो गया है, सींच दे फरू जाए, हैं? चली देखी मशीन खाली है कि नहीं। ना खाली होए तो आज रतिया करे, लेकिन तोका सींच के रहा, घबरा जिन। मशीनिया तो खाली नहीं है, पाइप वाइप पता नहीं के फैलाए के गा है। चली पूछी, अगर खाली होए ना तो लगा ली, इला के सींचते ही झंझट पटाए। चली पूछी तो। कहो तिवारी, तिवारी यहाँ हो? हाँ काका। तोरे बाबू कहाँ गए? बाबू ना बाटेन, गया कतहूँ। कहाँ तो मशीनिया खाली नहीं है, क्या कम पानी इतना जाए? अबे तो न जाए, लेकिन तुरंते लगाओ तो लगाए ला। बस हम घरे फरुआ उरुआ लेके आई, हाँ। लगाए ले। हाँ, लेते आओ, लेकिन उनका जो झगड़ू है, हाँ। उन्हें पनिया लिए ना, लेकिन उनका फोन लागत नहीं बा। तो फिर उनका रहा जा, कहते तो आप फोन लगाओ तो लगबे ना बाबा, चलते हम ही लगाए ले। हाँ, ये सही। हमारे में कहते थे लगबे करे ज्यादा से 1.5, 2 घंटा। हाँ। ना? लेकिन भाई जानते हैं, आप बहुत तेज चलता है पानी सानी। हाँ, हाँ, नहीं तो वो आधा दिन करा, अभी लागे हम जाते ही। हाँ। हाँ, फरुआ लेके आवे, हाँ? ठीक है, पाइप वाइप निकाल के धरे रहा, हम आवत हैं। ठीक है, हम बोल। ठीक, ठीक। रुक, रुक, रुक। का बाबू? कहाँ उड़ी आई? जाते रही पारा नंबर लगवाई, दाढ़ी सेट करवाई आई। दाढ़ी वाढ़ी बाद में सेट करा, वहाँ पियरा फुलाए के हगान बैठे जाते, और पानी वहाँ ना जाए के मांग सकते, अब मांग के आई, फरुआ ले ला, फट से चलाओ, बरा लीन जाए। अरे, हुआं नंबर लगवाई जाता, नंबर ना झगड़ू के पानी दे हैं, झगड़ू लगा ले हैं, उनके बाद है, तोका मिले का जान ले। अब तू जाबे ना, सींचे हमन के परे, ई लागे साइकिल खड़ी करा, पहले चला हुआं सींच ले, तू जा। हमरो बतिया तनी सुन ले। दो दो जनी बाटी घर में, उनका कह दे चला, पहुँचे खेतों, हम बस दाढ़ी सेट कराओ, 10 मिनट काम आए, और तुरंत हम आवत है सेट करवाई के। झंझटी काम में पाइप से फैलाओ रहे तो तू दाढ़ी सेट करावत है। अरे हमारे पाइप वाइप से फैलवा जाता हूँ जाका। हमारे जौन बाटी उनका सब मालूम है, सब कह देंगे। अब चाहे हम भी चाहे वो खेते में पानी पहुँचे रहे, बेरा हम देबे। अब भाई नंबर मिले ना, 1 महीने बाद नंबर आवे, देखा था खराब। चल, चल, जल्दी जा, जल्दी आवा। चला ठीक है, मिल जाता है, हम आए। जा। करे दुल्हनिया, दुल्हनिया रे। हाँ बाबू। पानी लागा है और जल्दी जल्दी चला, फिर ले आओ, कहाँ दाढ़ी बनवावे? हाँ। वो यहीं बल्कि का दिन चली आओ। चलो ठीक है, चला आवत ही, फरुआ लेके चला। हाँ, जल्दी आवा। हाँ, आवत ही। तू चला। नहीं, झगड़ू काम लाग जाए, पानी मिले ना, अपना सींच ले आए। नहीं, हाँ, जरूरी है सींचा। ठीक, हाँ बा। शांति दीदी, हाँ। तू चला, हम आवत ही। आ ना आऊ तो? अउबे। चलो ठीक है, हम चलत ही, आऊ तू। पाइपिया फैला गए हैं। हाँ। चला खेते पहुँचा। फरुआ ले चली फिर। हाँ, फरुआ ले खेते में चला। चला। तिवारी भैया। हाँ काका। भैया बांध दे ही। हाँ। चलावा। ठीक है, चला देते हैं। हाँ, चला जा। चला जा, हम खेत में चलता ही है। ठीक, ठीक है, चला दी नहीं। हाँ, हाँ, चलाओ। हाँ। इसको कहानी कैसे बिछाए हैं, ना मेड़न पे फैलाए हैं, ना खेते में। ढनंगिया उठ जाती है, कुल ऐंठ जाती है पाइपिन। चल, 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 दुल्हनिया। का चल, चल, बाबू? पानी आवत है, पहुँच गया, चल। तो का करी? खेते पहुँच, खेते पहुँच। हम इनके कहा था, हम इनके कितना फनाई, एक जने कहे चला तो अउबे ना भाई, इतनी जून होई गया। चल, चला, देखा था हुआँ पहले। जा तू देखा, हम जाई देखी काहे बरे आई ना इतनी जून जा, होई गया। ये करा 72 दाएं, का करे क्या है? जा तू चल, देखा। जाए। आपकी चाहे 4 घंटा के लागे, सिंचाई सब तुहन सबे देबो भाई। दई देबे, ले लिहा करे रे, हम इनसे लेत है, उनसे ना लेत है। पाइप फैलाए हैं, बुढ़ाई गया हाँ, सहूर एक्को पैसा के ना, ना, आधा मेड़े में, आधा खेते में, सब उल्ट के बरर जाती है, हम तो और नहीं आउब, जा। के छोटका बैग ओग भर जाती है, अबे तक तू खेते नहीं आऊ, इतनी जून होई गया। अरे दीदी, हम जाते ही लुधियाना। लुधियाना जाती है? हाँ। कैसे एक बैग है भैया, अचानक लुधियाना का तैयारी हुई है? अरे आवत हमरे बाबू ले जइहें, बैठे किए हैं। बैठा जइहें तोरे बाबू? हाँ। एको ना अपने बाबू से पूछे यहाँ इनसे, जौन पियरवा सींचे गा हाँ। हम उनसे त ना पूछे, लेकिन फलाने हमरे कहेन चली आवा, हमार मेहरारू अहू कि का कहती, हमार कहा करबू कि बाबू कहा करबू? अच्छा, अब ई मतलब कि मतलब अब घरे के मनई कहा ना, तोहर दू जने के मर्जी चले। अब वो जौन कहेन तौन करी, अब उनके ना करी तबो ना सुनी, अब इनके ना कहा करब तबो नाही ठीक है। नहीं, नहीं, तू मनसेधू कहा करा, लेकिन ओइसे तो है मनसेधू, ओइसे तू एको आखर बाबू से ना पूछ सकतू। आय, हुआँ खेते बोलाए हैं यार, हमका कहीं तू चला, हम आवत है यार, बैग पैकिंग होत है। चला ठीक है, तहार मनसेधू तोरे साथे है, तोका त कौनो तकलीफ है नहीं। हाँ, तो हमका काहे तकलीफ हो? तू जा भैया अपने मनसेधू के लगे, लेकिन सास ससुर को मनई बताए जात है। ऐसे ना ना कि ओ ना बताओ, तू ना बताओ, बैग धरा लेके चल दे उठाई गिर की तरह। चार दिन काम एक समय है, भाग ला, खाई जूनी फिर आवा बैठा घर। वाह, वाह, हम उठाई गिर तोका नजर आवत ही? उठाई गिर की तरह तू सब है ये यहाँ। इतना दिन करे तो ना उठाई गिर आइ गए हम। अच्छा तू जा, हम जात ही बाबू को बताओ, जा। हाँ, जा। हाँ, जात है ये। खेते में पानी लागा है, ते जात यहाँ परदेस करे। बड़ी ये उठाई गिर बनाए आवो, तोका उठाई गिर बनाओ, जात है ये। तो गाओ तो हो, वहीं रह गयो। अरे बाबू, आइ गया? का बिजली चली गया है, का करी? तो का करी, जौन आटा अब हम तो कहे जाते ही देखा उनका, और देखा था भैया, देखे के बाद दिमागे खराब होइ गया एकदम। चलो तू देख लो, तू जुड़ाई जावे एकदम से। अच्छा। बैग पैक होता है, जात में लुधियाना। के ओए, छोटका? हाँ, तू से को आखर पूछी। हमसे तो नहीं पूछे यार। हाँ, तो चला देख लिया। चला, ई लागे चला, देखा। तबे कहीं चला तू, हम आवत ही। अच्छा। अरे छोटकी, छोटकी, छोटकी का तो बाबा, बैग वैग भरत यहाँ। यहाँ। बाबा, बाबू बुलावत हाँ। बैग बाद में भरू। ई कहाँ बैग वैग लेके? जात ही लुधियाना बाबू। कैसे पूछ के? का के उस पूछ के जाए, कहे का हमका? हाँ, अब के उस पूछे क्या उठ आए, घरे मनई ना तोहरे और? फलाने कहे रहन चली आवत, हम जात ही अब तैयार होई के। मतलब, अब सब कुछ फलाने ना, हाँ। वो ससुर के नाती हमें लगे फोन करी ना पूछे पाए ना। अब पराया बेटवा है तो ओसी ना पूछन तो हमका का करे का? तो अच्छा, जो वो फोन करें तो तू चल पेरू। और का, बिल्कुल जाबे। अब के जाता है पहुँचावे तो का? बाबू मेरे जाता छोड़े। और अच्छा। तो वही हो। अच्छा, फोन कर दे यार। हाँ। बहुत सही। ऐसे सबके अपने अपने मन के करा, वैसे कुआरे पियरे जाबो करे, अब की होबो करे वैसे। के खेते में आजकल करत है, आजकल दुनिया कमात है कि हाँ, हाँ, बहुत बढ़िया है, ऐसे कमा कमा, लेकिन भेजा तो हमहू का आराम रहा है ना। और नहीं जाना का? अटक के मरत आई है। अब इनके सबके हिसाब किताब से घर दुआर चले, ऐसन चले घर दुआर। वो आपे मेहरारू लइके बोलावे परदेस जाए, और हमहू फिर हमहू कतो जावे। तो जाबू ना, तोरे लाग झार। झार काहे ना लागे? का हम ही नहीं अटक के मरे बरे का? वो का दिला का तोरे झार? जय राम, जय राम, बाबू आइए, नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। ना और? बात काल है बस ठीक है। भले रे बाबू। हाँ, हाँ, भले। चलो बाबू। अच्छा, चल, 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 बिटिया, तोके बैठा दी जान थोड़ा, हम लोग जाए क्या काम है। हाँ, बाबू, हाँ, पानी वानी पी ले। पानी वानी का आप जान ले, टिकट रिजर्व करा दे हैं यहाँ। इनका जाके बैठा दी, इधर आए। बाबू, एक आखर फर्ज तोहरो बनत रहन है कि अपने बिटिया से को आखर पूछे है कि अपने सास ससुर से बताए है कि ना, देवरानी जेठानी से केहू से, केहू घर के पता ना है कि परदेस जात। अब एमा पूछे वाली कौन बात यह है? ले। अच्छा, तो आए नहीं। हमारे लिए मेहमान बाटे, हुआं परदेस में अकेले हाँ, सबका साठ गांठ बाई के आओ, जौन बाटे, जौन मन कहा, तौन करा। अरे, अब देश परदेस न करिहे, त का करिहे? ये खेते में जान थोड़ा अटक के मरिहे। बतावा हमका। जैसे बिटिया, वैसे तो बाप। ठीक है भैया, जब उहाँ से परदेसों से आवा लागा करे ना, तो कह देवे करा, गोहूँ चाउर सब बान्हे आवा करे। अरे, गोहूँ चाउर का जान थोड़ा, हियाँ कमाई के धरे रहा, हुआं जब आई, हाँ। आबे करिहे। हम कमाई के धरे रहे। बांध के लावे कि हियाँ से बांध के ले जा, पे बताओ पहले। पहले ही बतावा, हाँ। जब हियाँ रहे तब बांध के ले जाबू। केता बरे यहाँ करवैया। अच्छा, हम ही ना अकेला अटक के मरी। और कहो, बड़को बाटी, ओनहु करे बरे बाटी। चला, चक्कर छोड़ दे अब। जब तू कूद कूद नैहरा जाबू और लुधियाना जाबू, तो का हियाँ हम चूतिया ही का खट के धरब तो का खाए बरे, ले जाए बरे? हमहू ना करबे। का वैसे लगते नहीं है। गड़िया बनवाया? गड़िया का, जाते मान टोक दे, नौका केहू मर गया, चला के बंद करी दुकाने। तनिक दूर रहा, छुआ जिन। दूर है ही, गंधात ना। तो? का हुआ होता है? ये आए देखा तो आ जाती है परदेस, बिना हमसे पूछे नहीं जाते। ये कैसे आए? अनुज वारिस फोन के है ना यार, तैयार क्या है? हाँ, तो हमहू सबे बाबुओ भरे क्यों कुछ है कि बस अपने मन को भया तू? नहीं, जाए दे, अब इनका सबका अपने मन करे दे। अबे, हमहू तू पूछे चले वाली कौन बात क्या है? अरे यार बाबू, पूछे वाली का बात ना है। अरे हुआं अकेले बनवत खात हाँ, परेशानी है, ठंडी इतनी पड़त बाटे, जान थोड़ा ड्यूटी जाए कि बनवे खाए। अरे नहीं, जाए, कायदे से जाए। का हुआ मेहरारू मनसेधू परदेस में लइके ना रहत मनई, लेकिन एक आखर बाबू से बता दे, एक रहन घर में बता दे, एक रहन है कि हाँ, हमका बोलाए हैं, हमार टिकट कराए हैं, हमरे बाबू आवत हैं, हमका बैठाई। सबसे बड़ी कमी उनका या उनका ना पूछे चाहिए इनसे। और का इनके जानता बाबू, इनका सबे बने खवावे, 10 में खुश रहा हो, चाहे अटक के मर जाए। हाँ, हाँ, उनका सब कौनो फर्क पड़े ना। ठीक है। तू जा, तू जा, हमहू सब चलत ही, फिर हमहू कौनो परदेस करब भाई। हाँ, तो जा, का हमरे कौनो झार लागत है का? नहीं, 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 बहुत सही है। तू सबके जा, हम चलत ही अधिया दे दे। हम और राजा के नहीं बैठ के काम सारे गए जाए। सबसे बढ़िया। हाँ? सबसे बढ़िया। का जरूरत यहाँ अटक के मारे के भाई? अटक के जिन मारा। ना मारा भाई। हाँ। ई तो बाबू एनहू के जिन जाए द्या, हमहू रहबे। नहीं, नहीं, हमहू जा। हम केहू को न रोकब, सब केहू जा। चलो हो। जा, सब केहू जा, हमहू चलत ही, तो का बैठा अधिया दे दे। पहले सुना, इस तरह ना होए, अपने मन के तू जिन करा। अरे, हम अपने मन वाली हम कहते तो हाँ, तू मालिक है इनके, ये है, बतावत है, तू तैयार है पहले से लेके। इनका बेटवा खुदे फोन हाँ, जेकरा साथे हमरे बाबू बियाहे हैं, हाँ, उन्हीं मालिक हैं बस। उनहू के आपन मालिक ना बहन, उनहू के मालिक केहू बाटे। हाँ, तो वो उनका मालिक और केहू है, तो वो जाने, हम ना जाने। और का? पहले सुन ले, अपने मन का जिन करा, अबे तक अपने घरे में आई, अपने मन का ना है बाबा, हमहू सब जा सकत रहे, बड़वार रहे, समझू? तो का करे ना गया? का करे जाई, दुनिया में खेती बाड़ी है, सबके वहीं चला जावे, तो हियाँ घर के करे? मर के रहन जौन ना गया तू। बिलार मर के रहन, ये मारे यहाँ दिमाग खराब कर दिया जब से घरे में आई के बाद। अरे तब का करे, अटक के मारे वहीं खेते में। तुहें सब चढ़ाए ना था, तू महतारी बाप लड़के बच्चे के समझावत है, लेकिन तू बहुत चढ़ाए। अरे समझावे वाली कौन बात क्या? बिगाड़े वाले यही सब है। हाँ, भाई ये। जौन कहा थे उहे अनुजो भैया। अरे फोन कह रहे हैं, इनका जात हो, कहाँ टिकट जान थोड़ा रिजर्व करा देता है और जान थोड़ा बैठा दिया। हाँ, तू तो चला आया बिना पूछे, आए ना, समझू रहन तो आए पूछ सकत रहा कि कहो भाई के जाए देता कि ना, तू चला आया इनके अब बैठा हम का पूछी हमसे? नहीं, नहीं, बहुत बढ़िया के। बतावा। जा कहा थे कि चाहिए करे, कौन मतलब है? उनका टिकट भा, उनका भाई गाड़ी छूट जाए। हाँ, हाँ। उनका गाड़ी छूट जाए तो हमारो टिकट होए। सीधे बात यह है, अगर ये जाएंगे तो हम तो चलब। जा, चालू चला जा, ओमे भीड़ो न रहे, जा, हाँ, जा। भीड़े न रहे, चालू भीड़े न रहे। हमका तू बतावत ये, तू जा। हाँ, निकल ले, अजगो या ना हो। जा, हाँ, सबको जा, जा, सबको जा, जा। जा, का करिए? हाँ, हम और ना जाए, तू तो और चढ़ाया। हम तो बस, तू रोक देवा से जइहे ना, तू अनुजो से बतला ले, हाँ। ना तो अपने मन पे उड़िए, जौन मन काहे करिए। ये करिए तो का हम सब थमा रहब का? तो हम और कहा थे खेती बाड़ी सब ना अधिया दे दिया, हम मौज करबे। तो अउबे तो आए के बाद हियाँ मिले। तो कुछ ना है, एक एक भुला चाहिए सब केहू, तू हूँ ना हूँ। आप आया जौन कमा रहे हो, हाँ, खरीद खरीद खाया। खाया। ये सा। ये सा। अब एक चीज और जान ले। हम जाते ही बैग वैग पैक करे भैया। ये तू जात वहाँ न हो, तू सुन ले। 1000 रुपया महीना के पहली तारीख हमरे लगे पहुँच जाए चाहिए, दोनों जने के 1000 बेचे जाए बस। हाँ। अच्छा, हाँ। 1000 हम तोहका दे दे तो हम साड़ी कपड़ा लत्ता कब हम लेबै? मतलब नहीं भाई, 1000 रुपया अगर नहीं आए तो ये खेत बाड़ी बेच बेच सब हम करब। हमारो तो बतिया सुना, अकेले अकेले बाटेन तो 1000 दइन ना पावत है, ये जइहे तो कहे 1000 हम एका नहीं जानी, फिर जिन जाए फिर। अरे खेतवा में जौन अधवा मिले, वही से बेच के जौन मर्जी करे। हाँ। और का? इतना मिले वहाँ का अकेले खाई जाबे का? अकेले रहबे, ओका खा डूबे सब। जा, तई बैग वैग पैक करे, मानिए ना जाए के है। जा, तैयार हो, अब जा लिया जा। हाँ, अच्छा, अच्छा, अब आज से तू ही मालिक हो, है नहीं, कहियो जान ले। तू ही नया मालिक है, घर के मालिक क्यों ना है, अपने अरे मालिक का बेटवा जब खुदे इनसे ना पूछी तो हम का करी? ए बाबू, जानता है? ठीक है। ये हम कौन मालिक है? सही कहा था। साला हुए बा। हाँ। नटवा हुए जौन बैठा है, हुआ लुधियाना में। हाँ, तू ज्यादा बड़ा हो, नाटा हो तू। बड़ा हमसे तू मुँह लड़ाऊ बस। तू हमसे मुँह लड़ाए ना, तो से बात नहीं करे जाए, छछूंदर रे। चल रहा, मुँह बंद कर रहा। ये तो है, ये बाप सामने बोलत है, हाँ। उनके नहीं शर्म लागत क्या? हमारे कौन शर्म लागे? और का, वैसे है ये यार। जा, हाँ, जा, तो गाड़ी बैठा दी। जा, हम जाते हैं, मशीन बंद करा दे। हाँ। जा, मशीन बंद करा देते, पियर सीयर सीन चल, हाँ, जा। जा, जा, जा। चला। जा। चला बाबू, बैठा दे। गाड़ी बैठा दी, जा।